भैया रे। का? ई बताओ, तोहरे लोग खाना ना खायो? हाँ, खावाला। तो बच्चा, हम जाइत है कि तोहरे मामा हियाँ ना, और तोहरे लोग कुछ शरारत उखमज किहो ना कौनो चीज, हम शिकायत ना सुन पाई। हाँ, हाँ। अपने घरे रहेव और घरे में खेलेव, ठीक है? ठीक है। हम तोहरे मामा हियाँ जाइत है और संझा भरे में हम लौट अइबे। ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ। हाँ भैया, खाए लियो, हियाँ घरे में रहेव। हाँ, हाँ। और पढ़े लिखे खेलेव हियाँ। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है बच्चा। चलो मनदीप, गन्ना तूरे। क्या करम? संदीप है। अब पप्पा बोलिहैं तब? ना बोलिहैं, वो मामा हियाँ गए हमरे। अच्छा। चलो फिर। चलो। संदीप में बढ़िया करके गन्ना तूरा जाए। गन्ना तूरा जाए। हाँ, चलो, चलो, तूरा जाए, चलो। आज छोड़ा ना जाए एको। हाँ, आज एको रे बची का। अरे मोट मोट गन्ना ला रे भैया, तोड़ लियो। कौन मेरे? कौन हुआ यार? कौन गन्ना तूरा? पकड़, पकड़, पकड़। देखो तो भैया, क्या हुआ है? अरे बाप रे बाप, कितना मोट मोट गन्ना तूर से, गन्ना उठाओ, गन्ना उठाओ। केकर लड़का हो? का नाम है तेरे पप्पा का? कमलेश प्रेमी। कमलेश प्रेमी? हाँ। चलो, तू कल लाई चल तेरे पप्पा के लगे तो। भाई, कितना मोट गन्ना बाप रे। कितना मोट गन्ना। 2.5 किलो गन्ना हमार बाटे, पूरा रही है। पकड़ तो भैया का, उठाओ, ले चला जाए तो। हाय रे बाप रे। यही कुल रोज आवत रहे, बिगहा भर लेटाई दीन ना। हाँ, इन्हीं कुल तूरत रहे। यही कुल हो तूरत रहे। आए हो? कितना गन्ना हुआ तूरे बाटे तू आज? चलो, आज ले चला जाए इनके बप्पा के लगे। सब गन्ना तूरन बस। खाली तू गन्ना तूरे हुए? हाँ। अरे, ले चलो इनके बप्पा के लगे, क्या हुआ कमलेश प्रेमी? चलो दिखाओ तो। नहीं, नहीं। ले चल के बप्पा के लगे। ना। इन्हें कायल नहीं मार सके बप्पा ना कि हमारा लड़का ही गन्ना तोड़त है। अब अपने बप्पा से बता देबे कि जो हमें मारे हो, हम पेटियम छरछर छरछर मूते लागे। मूत मारे भाई। ले चल के बप्पा के लगे। आज बताए थे कमलेश कहिया। कमलेश। ओ कमलेश। कमलेश हो। कमलेश। ये हो भैया? अरे, ई हो बहरवा। हाँ, बहरे हो। का हुए हो? अरे, अपने लड़का का करतूत देखो। का भा? तहार लड़का कह रहा हमार गन्ना तूरिसी। अच्छा। और चार जन का और बला लेके गवा है। देखो, कोरो के गन्ना हमार टूरा रिन बाटे, तहार लड़का। का हुए, लड़का हमार गन्ना तूरे? कोरो के गन्ना तूरी नहीं। नहीं पापा, हम नहीं तूरे। आज ना। मारी नहीं। मारे हो? मारे नहीं अभी। तो हमारे लड़को मारे। बिल्कुल मारे नहीं। का बा? चरचर चरचर मूते लागन, पंटी मारी ने। तोरे लोग मारे, हमरे लड़का कहे मूत मारिस पंटी में। हाँ, हाँ, हाँ। चोरी करिए। मने ई तनी बरे गन्ना के तू डारिस, ये गन्ना तूने आज हुआ, कोनो पहली बार नहीं, खाए वाला चीज हो तो तू डारी तो का भवा? मैं हमार लड़का चोरी करता हूँ। ए, तो एक दिन हुए, दुई दिन हुए, तीन दिन से तू लगे वो रहना लावत है कि तार लड़का जात है, जात है। हमार लड़का गन्ना नाई तूरिस, कहूँ टूट पड़ा रहा हुई, तो उठाए चूहे पकड़ा रहा। उठाए ना हम। टूट पड़ा रहा। हाँ। देखो। नाई तूरिसी? हमार लड़का, मने चार जन का और पकड़े ना, लेकिन भाग गयो, तू ही पकड़ गयो। हे, हे, लड़को के मारियो ना का बता दी थे। ई बताओ। ये झूठ बोली है? ना, ई बताओ, ये गन्ना हमार लड़का तू डाई। आज पहली बार है। तोहरे लोग इतना चिल्लात हो। एक बीघा गन्ना तू डाई, समझाए रखो पे लड़का, बताए समझाए ना। हाँ। लड़को छोड़ के बताई। भैया, मारी नहीं तू का? हाँ, मारी ने। नहीं, ई बताओ, हाँ। तू चल बताओ तू। घर में चल। तू बताओ। के हथवा लाग जाए लड़को ना? ई हथवा लाग जाए। तू डाला, हम पहले हमार बचे तू। हाँ। ये गन्ना तो हाथ तोड़ दी, हाँ। तो इतना चिल्लात हो। हाँ, बताओ। और हमार जोनो तोहरे गौवा के रंडुआ हैं, वो 5-5 बिस्सा बिचो बिचो गन्ना में तूरे हैं, हम तो नहीं मारा जाइत है। तब का करियो का हमरे गौवा के जो पकड़ते हो ना, तो हमार गन्ना तूरिहे ता लड़के। अरे ये सब गन्ना तूर आई, मोट मोट गन्ना, हाँ। बढ़ के आया है। यह मोट मोट लाग रहा। लाग रहा, बढ़ के आयो है। ई बताओ, खाए पिए वाला चीज होए, तू दिन तक लड़के का भा? ए तो रोजे तूरी है, एक दिन हुए, दुई दिन हुए, तीन दिन हुए, तीसरे दिन हुए, चौथे दिन पहुँचा रहत है। तोहरे लोग का करे जाए के हमरे गन्नों में आवत हो, बैठ के पंप मारत हो, 5-5 बिस्सा गन्ना तूरी हो, हाँ? कहिया देखो तुम? कहिया देखो? कहिया पकड़े हो? आए होए। तू लड़का का हाथ कैसे लगाए हो? हाथ लगाए नहीं भाई। हल्की देखो तो गलत कैसे टूट अभी तो कुछ कहे नहीं है उनका। कहे नहीं है। जाओ, जाओ, अपन उ ज्यादा धौन न दिखाओ, निकल जाओ यहाँ से। बने भी है, चोरी करो, ऊपर से सीना चोरी करो। मैं लड़का हमार चोरी की सी। तब के करा है? जाओ, तू करी सी, जाओ, जौन करे कोई कह लियो। या गन्ना खातिर चोरी की सी। अब की अगर दोबारा मिल गए ना, तो बहुत कुछ हो जाए। के? अब लड़कों का अगर दोबारा कहूँ हाथ लगाए दियो ना, हाँ। तो बहुत बुरा हो जाए, कैसा ठीक, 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 देख ले। हाँ, चलो, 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 क्या है? देख लीजिए, चलो। इनके गाँव का रंडुआ लड़के 5-5 बिस्सा हमार गन्ना तूरे, तब हम कुछ ना बोली। अब हमार लड़का तो अगर तूर ले, तब दुनिया भर चिल्लात है, हियाँ आए हैं, बड़काऊ बनत है। भैया, लाज तो नहीं है रे, मारी तो नहीं जाता तो का? नहीं।